अरे हमार अम्मा हमरे भावा के दिला तूरे ही, देखे उनका कौन दशा होई। कि तो जब सासु सतावत रही अपने ससुरे तब इतना दुखी होत रहन कि तब अब की अम्मा भुर्रवा के नाते दुखी होए के पड़ा। ये तो भुर्रवा तोर छयमान होई जाए। ए हमार बहिनी, ना दुखी हुआ, हम बहुत दुखी है। बड़ा दुख पाइने बच्चा सुनि के। हमार बहिनी, वो भीमड़वा सुनी तो का कही बहिनी, अंदरवा अंदरवा करेजवा उछलत है बहिनी। ए बच्चा, का करबू? अरे हमार अम्मा, हम नाहीं जानत रहन कि भुर्रा इतना हमरे भाई के धोखा दिहे। का हमरे बाबा के बियाहे कोरा नाहीं है, एक से एक बियाह है, एक्का भाई है हमरे। मगर तो हम सोचे रहन कि हमार भाईवा चाहत वक्त होइ जाए वही से। हे हमार बहिनी, इतना चिंता ना करो बच्चा, नाहीं चाहत रहे, इतना नाहीं चार रोज में मुँह कौनो ढेर होई गया होई। अरे हमार अम्मा, तै का जानू, चार दिन के बात छोड़ो, एक दिन मा मुँह होई जात है। बदिया मा भुर्री इतना नीक से हमरे बाबा से बोला लाग रही, हम सोचत रहे ना बियाह भुर्रा के होई जाई हमरे बाबा से। जाओ ये तू भुर्रा यस तू गटई काटियो। सुंदरता पे आई गई, देखियो तोहर कौन दशा होई। हमार सराप जरूर छल्ला का सराप है। हम दिल से बड़ी साफ है रे अम्मा, लेकिन जब दुख वाली बात हो जाता तो हमें बड़ा दुख होता है। कौन कौन सपना सजोए रहन, कुल माटी में मिल गए भुर्री के नाते। अरे हऊ बड़की भौजिया बड़ी खुशी बा, मोटकी जुड़हिया। हमरे जौन एक जनी तुतला सखी है मुटु राजा, नौवा लै लियन मारे रिस के, हाँ। ए बहिनी, सखी के नाव ना लियो बच्चा, सखी के नाव ना लिया चाही। तो का करी होई है? बहिनी के पापा से इतना इतना बढ़िया से बतुआनी रहन, वही दिन फोन कई के कि होई सकत है दुमनवा का बियाह तय होई जा भुर्री से, इतनी सुंदर हमरे सखी का बहिन बा, पूरी बात न बता रहे, उन्होंने मन के लड्डू काटे लाग रहे। अब हम बहिनी के पापा का कौन मुँह देखइबे? अरे हमार बहिनी, तू तो ऐसन दुखी होई गई बच्चा, ना दुखी हो, देखो हमरे दुख बहुत है, लेकिन तू सहक शक्ति राखो। हमार बहिनी 16 जने आई है, जेकरे घर जिया कही ते आई बहिनी, हमहू बहुत दुखी होई गई। अरे पप्पा सुनिहैं तो का कहिहैं? अरे बप्पा ही तो का करे, बप्पा से कह दिए रे, रे तो जानत है कि हमरे बप्पा के हार्ट अटैक का बीमारी है, तो का करे बप्पा से पूरी बात अभी बता दिए बिना फाइनल भए। वो करिया भुर्री हरामजादी के नाते हमरे बप्पा को कुछ होई जाई। मरघटिनिया, करिकटिनिया भुर्री। ए हमार बहिनी, का करबू, सुंदरता पर चली गई मैं। छोट परिवार रहे, उन्हें यहाँ का सुख नाई देखान। अरे तो देखे सकल पर गई, सकल पर गई, हमार दिल दुखी भा, घबराए ना भाई। यो जान लेता अम्मा, करिया मनई सराप बहुत लागत है, करिया है ना, सराप के तो छयमान होई जाई भुर्रा टुर्रा का। ई भुर्री टुर्री न को आए रहल टेंशन फैलावे। हे बहिनी, रहे दे बहिनी, ना रो गाओ, जाई चाह बना ले, थोड़े पी लियो। अब भत्तरे के तोका चाही परा है, तनी सुंदर बिटिया हाथे से निकल गए। अरे रहे दे बहिनी, वनसे सुंदर बिटिया से बियाह के लावा जाई। हे बहिनी, हमरो मुड़वा नाचे लाग। इनी कान कहे चक्के मुड़वा पिराए लाग। आई रे बापा, ये हमरे महतारी के मूड़ पिराए लाग। ज्यादा ना सोच रे अम्मा। नहीं बहिनी, बहुत कम सोची था। तुहे समझौता है, बाकी तो चक्के मुड़वा पिराए लाग बहिनी। आज तो हम एको कवर नाई खाब, चाहे जौन होई जाए। ना खाना खाब, ना पानी, ना चाह पियब। मोटकी जुड़हिया भौजिया चौनी पाए, आज 10 रोटी ली ली। ये हमार बहिनी अन्ना खुशी है तो वह काहे नहीं खाई है? लेकिन हमार बच्चा उपास करके ना सो। अब हम कौनो हिम्मत करके बनाई हमार बहिनी, उपास ना करे हमार बच्चा। ससुरे रहन तो सासू सताइस, नैहरे आए तो भुर्री सताइस। ये हमार बहिनी के जाने बियाह का होती तो और सतौती, जानो छुट्टी मिला। हाँ, नहीं तो एक बिटिया हमरे रहू, नैहरे आवे दुश्वार कह देती है बहिनी। जानो जौन ऊपर वाले करत है, नीका करत है, के जाने कुछ सोचे समझे हुए। नैहरे आए दुश्वार हो जाती है हमार बच्चा। अब तोरे कही ना तो हम बगलिए चौराहा घर बनवा लिए बाटी, दिन भर में 10 दाई आइत बाटी, तोरे लगे आग घुमटार के चली जाइत अगर सतावती, बाकी तो हमरे भावे दिला टूटी का। ए बहिनी, जौन धरे बाटी का खाए लियाओ, अब ऐसे ती कुछ खाए पिए ना आई है, अब पानी पी लियो। चाहे बरहो बिंजन लाग त धई दे तो नाई खाब, नाई खाब, नाई खाब। काहे रोज ऐसा नाई खाबू? अम्मा भैया बहुत टेंशन में है, हम कुछ ना खाए वाए कहूँ। दीदी, कहाँ है रे दीदी? ए बाबू, अम्मा से बैठ के गप मार जात है। अरे बापा, इहो आई गए, अब सुनी तो का कही? चला कहिए, बता दो बहिनी कुला, बता दो, जौन होई तौन देखा जाए। हे, ई तोरे मुँहा सब है काहे बनाए हो? का भय रे दीदी? माँ का भय? का भय रे दीदी, तय बता। बाबू रे, भुर्री बियाहवा करे से मना कइ देस। हाय रे बाप, कवन कमी रहा हमरे घरे? हम तो जानत रहन कि इतना नीक से बोले वाले बाटी, हम उन्हें पसंद आई गए। ना दुखी हो रे भैया। मार पुतवा, चिंता दोनों जने ना करो। हमरे दुमन का बियाह वनसे ठाट बाट से, वनसे सुंदर बिटिया से होई। ऊपर वाले करत है नीका होत है, कुछ नीका सोच के बियाह काटे हुई है। का करी हमार भैया? ना रो दीदी, ना रो, ना रो दीदी, ना अम्मा का तकलीफ हो जाई। तो हम नाई जाने रहन बाबू कि तोका धोखा दे दी, हमें क्षमा कइ दे, हम अपन वचन नाई पूरा कर पाएन, करे रहन वादा, वादा नाई निभाए पाएन लाला। ना रो दीदी, हम जानत रहन तू बहुत जुगाड़ लगावत रहू, दौड़ दौड़ जात रहू अपने सखी किहाँ, लेकिन तो ऊ रोक दीस, नाई करत ही तो केहू बस नाई चली ना। देख दीदी, हमरे अंदर कौनो गंदगियो नाई है, दारू, पान, पुकार, शराब, ये कुल से हम दूर रहित है। और कहूँ गरीब दुखिया देख ली तो ओकर चार पैसा दई के ओकर मदतियो करित है, तब ऊपर वाले हमार हेल्प नाई करिन। कलजुग है रे बाबू, नीक मनई का बसर यह संसार में नाई है। अच्छे आदमी का केउ नाई पसंद करत। चोर उचक्का का सभे फैन होत है। अम्मा रे, हमरा मुड़वा पिराए लाग। दीदी रे, हमरो। हमार बच्चा लोग, हम जाइत है, हिम्मत कइके चाह बना के लाइत है। एक ठो मुड़े के दवाई दे दी, सब खाइ लियो और चाह पी लियो, मुड़वा फ्रेश होइ जाई हमार बच्चा लोग। चिंता ना कर हमार बच्चा, वो बहुत तकलीफ है माई, तोहर बप्पा ना जाने पावा कुछ। अब तोरे बप्पा का तो पहिले बता के बैठे कुल। अरे बहिनी, बप्पा से तोहरे बहाना मार देब, कह देब ओसे सुंदर बिटिया से बियाह लगावत ही मोटुरा, तोहरे सखी का लगाई देब ऐसा। तू चिंता ना कर बहिनी, है कुल कह देब। हाँ तो है।